अरे ये बाबू, बाबू हो, उठ जा, उठ जा लल्ला, उठ जा, कब तक सोइबा? अरे उठ जा बाबू, ए भैया उठ जा, हाँ बहुत टाइम होइ गया, उठ जा लल्ला। नाहीं दीदी, सोवे दे अबहिन। चंदा है तू, मेरा सूरज है तू, ओ मेरे आँखों का तारा है तू, दीदी के अपना दुलारा है तू। चंदा है तू, मेरा सूरज है तू, ओ मेरे आँखों का तारा है तू। चंदा है तू, मेरा सूरज है तू, ओ मेरे टूटे ये दिल का सहारा हो तुम। चंदा हो तुम, मेरा सूरज हो तुम, ओ मेरे आँखों का तारा है तुम। चंदा है तुम। अरे ये मोटका बहिनी, मोटका बहिनी, अरे मने एतने दुलार से जगइबू त उ जागी भाईवा तहार? नमस्ते चाची। जिया, नीके रहा, खुश रहा बहिनी, आवा बैठा, तुमसे कुछ बतियाए का है। हाँ चाची बोला, कौनो काम रहा है चाची? बलाए हो तो हम वहीं आए गए होई। या बहिनी, कौनो काम नाई बस रहा है, इहे कहत रहन है कि इतनी लंबी जिंदगी है, मम्मी पापा तोहरे हइये नाहीं, एक ठू भाई के लइके कैसे तू अकेले रहती हुआ? और सोचित है कि हमरे लगछुआने रिश्तेदारी बाटे एक ठी शादी, ना हो शादी कइ लो बहिनी। ये चाची, अबहिन बाबू हमार बहुत छोट बाटे, और ओका पढ़ावे लिखाए के जिम्मेदारी हमही बाटे, ओका कुछ करे के, ओका कुछ नौकरी चाकरी दियाए हमरे ही जिम्मेदारी है। तो अब हम शादी कैली, परिवार ना वह लायक मिले, तो हमरे भाईवा का होई, जिंदगी खराब होइ जाई ना। और वहके होइ जाई कि हमार मम्मी पापा होतिन तो हमरे भाईवा का एक अलगे नई जिंदगी दिए होतिन। अरे ये बहिनी, दुख सुख सबके पड़त है, का दुख खतम नाई हुआ त का सदिया के बदवा तू नाई पढ़ाए पैबू अपने भाईवा के, हैं? और कौनो बात नाई है, हैं? सदिया के बदवा लेके चली जाओ अपने भाईवा के, और मिलाए जुलाए के यहाँ वहाँ रहियो, हैं? सदिया खातिन तैयार होइ जाओ। चला ठीक है चाची, जब आप कहत ही तब भेज दइहे, वह सबके देखो कि नहीं पसंद आइ जाई। और चाची, लेकिन एक शरत पे हम बियाह करब, अगर हमरे भाई का जाए दिन साथे तो, अगर हमार बियाह होई तो हमने भाई के साथे लेके जाबे ही अकेले। हमार भाई अभी 4-5 साल के बाटे, हम अपने भाई छोड़ के कहाँ चल जाबे? हाँ, हाँ, काहे नाही? ऐसा चली था मोटका, तो बिहान तोहरे इहाँ भेजब, हैं? जस होई तस हमहू साथे चली आइबे, जस होई तस आपन फाइनल होइ जाई शादी बियाह। ठीक बा चाची, जैसे कहिए तैसे होई, आपका बात नाई काटब। ठीक बा बहिनी, अब हम चली थे, हैं? अरे या झिनका, झिनका रे, उठ, अब उठ। हम सुनत रहेन दीदी, सुनत रहेन, तोरे बियाहे खातिर लड़के आए वाले हैं, तुम्हें देखे यहाँ। बहुत मारी जाबा तू, ई कुल पे ना नोटिस करो, हाँ, खाली तू अपने पढ़ाई में ध्यान दो। तू ही जानो कि अपने दीदी के लिए कुछ बने के, दिखावे के कुछ, हाँ। मम्मी पापा यहाँ के ना रह जाए कि हमार बेटवा जो उन्हें नौकरी ना पाई। ठीक है दीदी, हम बहुत पढ़ब, बहुत पढ़ब, हाँ। ये दीदी, मास्टर साहब कहत रही ना कि फीस लेके तब आयो, नहीं तो आयो ना पढ़े, हाँ। मास्टर साहब कहत रहिन है, बड़ी समस्या है, पैसा है नहीं, कहाँ से फीस देई, कहाँ से देई? चला ठीक है, कौनो बात नहीं, जौन कनवा मकई हमरे बा ओका बेच देत है। हाँ, बहुत काने मकई आई, हमरे भाव से बढ़ के थोड़ी ना बाटे। हाँ, चलो ठीक है, जा जल्दी नहा के तैयार हो जा, जा जल्दी जा। मम्मी पापा छोड़ के चला गए, हमरे ऊपर इतनी बड़ी जिम्मेदारी, कहाँ से कैसे फीस किताब का करी, कैसे का। अब लागत है केहू के यहाँ काम वाम करे के पड़ी, कुछ नहीं तो बर्तनवे धोए वाला, जोने हमरे भाईवा के भविष्य में तो बने। हाँ, इहे होए लड़की घर बहन जी, इहे होए। हाँ, अरे ये मालती बिटिया, मालती बिटिया हुआ, निकरो घर से। अरे कहाँ घुसी है उ मालती बहिनी, घर मा में से निकरा। आवे, आवे, आवे चाची, नमस्ते, बैठे, आवे। लड़की त भाई बहिन बहुतै सुंदर है, हाँ, एकदम हमहू से ज्यादा गोर है, हाँ, बहुतै गजब लड़की है। अगर शादी फिटियाई जात तो बहुत बढ़िया रहत। तब बहिन जी बतावा जा, लड़की पसंद है? हाँ, लड़की तो हमें पसंद है, लेकिन अब लड़की के कोनो एतराज ना हो तो। बताओ बिटिया मालती, आओ तुहू बताओ। हमहू पसंद है, ऐसन कौनो बात नाई है, लेकिन अम्मा जी एक ठो बात करे के रहा है। हाँ, बहुत सीरियस मैटर है कि हमरे मम्मी और पापा दोनों जने ना हैं। अब भाई हमार अभी 4 साल के है, तो भाई का जिम्मेदारी हम लेया चाहित है कि शादी हमार हो जाए तो हम अपने भाई के लेके जाई, अपने साथे रखी, हमार भाई पढ़ाई लिखाई, हमार भाई कुछ बन जाए। ऐसा ना बहिनी, कुल होइ जाई, लेकिन ई तो नाई हो पाई। हाँ, जैसे सभे कही कि इनके बेटवा पर रहा फिर से पहलवे से का, नैहरवे का, का हंसी उड़ जाई। और फिर भाई हो तहार तो यहीं नैहरे रखो अपने ओका, वहीं ओका भविष्य मिले, वहाँ कहाँ भविष्य मिले? वहाँ तुहूँ जाबू, तोहरे लड़के बच्चे ना हुई हैं। अब अगर तू अपने भाई खाली लेके चलबू तो तहार लड़के बच्चे का करिहें? तहार लड़के बच्चे सड़की पे ना आए जइहें? यही के नाते और हम अगर शादी करब तो लड़का ना आई हमरे साथे, तब शादी करब, नहीं तो नहीं करब। तब माफ करिहे अम्मा जी, तो हमहू बियाह नाई कर पाइब। हम अपने भाई खातिर ही बियाह करित, हम बियाह नाई करब तब। और हम अपने भाई के भविष्य देबै। हाँ, हमार भाई कुछ बन जाई और तब्बे हम शादी बियाह करब। अगर तब तक हमार उम्र ज्यादा हो जात है तो हम कुंवारे मर जाबै, लेकिन अपने भाई का अकेला नहीं छोड़ब। और हम अपने भाई नौकरी जब मिल जाई तब्बे कुछ दम लेबै। अरे अम्मा, एक बार फिर सोच लियो। ऐसन है, फैसला तुहें लियो के कि हमें लियो के? चलो, हम बियाह नहीं करबै, चलो। चलो उठो, चलो, चलो, बैठे काम नहीं है, चलो, बियाह नहीं हो पाई। ये हम थोड़ी ना बियाह करब एक के साथ एक फेरी, हाँ। क्या भाई के हम दहेज में थोड़ी ना लेके जा पाई। बहन जी, सुने तो, ऐसन है कि अब हमें सुने सुनाओ कुछ है ये नहीं है, हाँ, जौन सुने के रहा तौन सुन लेहन। जाए दे चाची, जाए दे। और ऐसे हम बियाह कई नहीं पाई, इसका फायदा है? जहाँ हमरे भाई की इज्जत नहीं, वहाँ हमरो इज्जत नहीं। बहिनी, तोहरे जिंदगी का टेंशन हुआ था कि कैसे जिंदगी, कैसे का बीती। ये चाची, कौनो टेंशन के बात नहीं है भाई, हम अपने भाई के, और जानो कि हम महतारी हो जाबै। हमार भाई 4-5 साल का है, वही के सहारे हम ले ले रह जाबै, चाहे हमार शादी होई चाहे ना होई, हम अपने भाई के कुछ लायक कई देबै, हमार भाई कुछ बनी जाई, ओकरे बाद ही, हाँ, हम शादी बियाह तो अगर रही नसीब में लिखा रही तो हो जाए, नहीं तो कौनो बात नहीं है। चला ठीक बा बहिनी, अब जौन लिखा होई नसीब में होबै करी, हाँ। मैया तेरे चरणों की, अम्बे तेरे चरणों की, घर धूल जो मिल जाए, सच कहती हूँ मैया, सच कहती हूँ अम्बे, तकदीर निखर जाए, सच कहती हूँ मैया, सच कहती हूँ अम्बे। मैया तेरे चरणों की, अम्बे तेरे चरणों की, घर धूल जो मिल जाए, सच कहती हूँ मैया, सच कहती हूँ अम्बे, तकदीर निखर जाए, तकदीर निखर जाए। केकर फोने आई गई? हेलो, हाँ बाबू, हाँ, खुश रह, खुश रह, खुश रह। का भैया? ऐसन है दीदी ना, हमें 50,000 के जरूरत है। हाँ, कम पड़त है, तब पुलिस हो पाइब, नहीं तो नहीं हो पाइब। हाँ, तो दीदी कहूँ जुगाड़ कइके 50,000 जो मिल जाते तो ट्रेनिंगिया में हो ही जाते। हाँ, जरूरत आन पड़ी है। अच्छा, अच्छा भैया, चला ऐसन है, तू टेंशन ना ले तनको, अब्बे हम व्यवस्था करी थई, आ तोहरे लगे पैसा भेजी थई, हैं? हमार लाल, तू टेंशन ना करो, हाँ, हमार ख्वाहिश है कि तुहे हम सरकारी नौकरी में देखी, यही से मने हम अपन जिंदगी पूरा काट लाई थई, खून पसीना एक कई कई इनके उनके यहाँ बर्तन माज कई हम पैसा इकट्ठा करी थे। हमार लाल, तू टेंशन ना करो, हैं? तू टेंशन ना करो, हाँ, हम अब्बे मिनटों भर में अब्बे पैसा इकट्ठा कर लेबे, हाँ। ठीक बा दीदी, ठीक बा। कही तो दिहन अपने भाई से कि मिनटों में पैसा कई देबे, लेकिन कैसे मैनेज करी, केहू से उधारो ना मिली। अभिन बर्तनो जहाँ माजी थे, अभिन पूरा नाई भय है महीना, नहीं तो 10-15 हजार तो निकरी जात है। अब कि तो एडवांस ले, बहुत टेंशन में हो जात है जीव। अरे का भय हुआ मोटका, काहे टेंशन में हुआ, काहे मुंह गिराए बैठी हो बच्ची, कौनो बात है का? ये चाची, कौनो बात नाई है, भगवान हमार शुरू से परीक्षा लिए थी, जैसे वो समारन महतारी दादा मर गए, हमार बाबू छोट के रहा, कैसे पाल पलवस के इतना बड़ा कर दिहन। अब गए है तैयारी करे, अब पुलिस के ओकर ट्रेनिंग हुआ था, 50,000 के जरूरत आन पड़ी है। कहा थे दीदी कैसे व्यवस्था कई के भेज देव। हाँ, अब कुल कई कई हम ढेपी कैसे तीत करी। अब बताओ, हमार भावा सरकारी नौकरी पाई जाई, 50,000 के नाते यहर वहर हम कुछ समझी में नहीं आवत है। अब हम अपन कुल जेवर ओवर बेच देई, तब्बो 10-20 हजार होई। चाची, का करी, कुछ समझावा, रास्ता दिखाओ कुछ। या बहिनी, भगवान के हाथ बहुत लंबा है, भगवान के यहाँ दियर है, अंधियर नाई है, जान लो, समझ लो, कौनो रास्ता तो जरूरे निकल आई। हाँ। अरे चाची, कैसन रास्ता है? हमें एक हफ्ता में हमें 50,000 रुपया मैनेज करके कैसो भेजे का है। हमरे पास 6 दिन है, हम 6 दिन में कहाँ से कैसे का करब? अरे कुल हो जाए बच्ची, कुल हो जाए। 5,000 हम रखे ही, हम तुम्हें दे देब, हैं? और उ हमें दिहो ना, लौटायो ना। हाँ, 5,000 ले लियो। और जानो कि अगर तोहार बियाह भय हुआ तो हम ही जेवर तुम्हें देवे खातिर रखे रहन हमार बच्चा। तो अब बियाह नाई करबू तो तू अपने भाई के लिए तो ना कह सकत हो, तो का हम लोग नहीं कह सकित? 5,000 हम तुम्हें अब लाई के दे देबे, हैं? और तू कुल व्यवस्था करो और हिम्मत ना हारो बेटा, यहाँ तक पहुँचाए दिए अपने भाई के, हैं? कौनो बहिन कह पाई है ना, कौनो महतारी नाई कह पाई जितना तू किहे ही अपने भाई खातिर। अब भाई तोहार समझे या ना समझे, हाँ। ये चाची, जौन हमार फर्जिया रहा हम कह दिहन, अब समझा ना समझा वन कह वो है। हाँ। अरे बहिनी, तहार मनहत जया ना जाई, काहे नाई समझी भाईवा, तहारू नाई समझी कि एक हमार दीदी पाल पलवसी आई ही, पढ़ाई लिखाई आई ही, बेचारी बर्तन धोए धोए। हाँ, चलो बेटा ना, कौनो रास्ता निकरबे करी। हाँ, आई ले आई पैसा, तब तुम्हें दे दे। हाँ, बेचारी मोटकी, झेलतइ है जब से महतारी दादा मरि गइन। भगवान यस दुख तकलीफ केहू के ना दे। हाँ, अब जाइत है ओवर टाइम करब काम है। हाँ, जाइत है इनके उनके खेतवो में काम करवाई ली, इनके उनके तिल कटवाई देई, और फिर बर्तन वर्तन माज के खनो वनो बनवाई के तीन चार घर और कइ लेई, और एडवांस लइ लेब, होइ जाई 50,000। भाई बहिन भगवान के यहाँ देर अंधेरा नाई है, सही बात है। हाँ, कहे रही हैं चाची, हमरे लगे कुल 40,000 रुपया इकट्ठा होइ गए, और जौन काम किहे रहन है, खाना वाना बनाए रहन है, हाँ, 5-5 हजार कुल मिल गए, और एक्स्ट्रा ले लिहन, कुल 40,000 बटुर गए है भाई बहिन। अगर आप लोग का सपोर्ट रहि गए तो 10,000 और बटुर जाई, 50,000 होइ जाई, हम अपने भाई का भेज देबै। हाँ। अरे मोटका बहिनी, खाना होइ गया तहार? हाँ दीदी, खाना कुल होइ गया, बर्तन जो निकला रहा जूठ कुल माज धोई के रख दिए ना। और दीदी अब जाइत है, हमें कुछ पैसा दे दियो, हम जाइत है, आज हमरे भाई का पैसा भेजे का है, तो वही नाते हमें जल्दी जाइत है। ले लियो मोटका, तहार महीना पूर होत है, 7,000 तोहार उ दे देत है। हाँ। अगर दीदी गुस्सा है ना तो 3,000 हमें दे दे, उधार दे दे 3,000, और चाहे काम कइ देबै, कमवा तो करबै करब अभी नहीं, तो वही पट जाई, नहीं तो उधारे समझ के ले ले, 2-4 दिन में दे देब दीदी। अरे मोटका, ऐसन कउनो बात नाई है, 10,000 तुम्हें चाही, हाँ ले लो 10,000, लेकिन टाइम से आयु है बिहान, काहे से कि आज उ रहा हवन वन रहा है, हाँ, और बिहान पारन वरन करे क है, तो जल्दी आइ जाऊ तनी। हाँ दीदी, एकदम, हमहू का हवन वन करे के रही ना, तही नाते जल्दी जाइत है, अब पारन करे के रही है, तो हम जल्दी से अपने के यहाँ काई बनाए बनाए के जाबे, हाँ, तो यही नाते कहित है। ऐसा ना मोटका, तू पारन यहीं आइ के कइ लिहू, हाँ, हमरे यहाँ चना हलुआ कुल मिली और कन्या उन्या खियाई जाई, तो तनी मदद मिल जाई तहार, यहीं आइ के पारन केहू, ठीक है? ठीक है दीदी। हई हलो 10,000 रुपया, और जाओ आपन काम करो। बहुत बहुत धन्यवाद दीदी, बहुत बहुत धन्यवाद। ये मोटका, तू काम किए हो तब पैसा पाए हो, फ्री में नाई, कैसन धन्यवाद? अरे दीदी, 3,000 आप दे दी हमें, चाहे एडवांस चाहे उधार समझ के, और टाइम से दे दी पैसा, हमार तनख्वाह है, हमरे लिए धन्यवाद है। तो ठीक है दीदी, चलित है, नमस्ते। बहुत अच्छी है मोटका, बहुत अच्छी। बेचारी आपन जिंदगी ऐसे काट लाइस भाई पढ़ावे लिखाए में। आ हम जानित है कि एक भाई के जरूरत है पैसा का, ही नाते बेचारी दिन रात एक किहिस है। अब अगर भाई समझे तो ठीक है दादा। जिसका मुझे था इंतजार, मिलने को दिल ये था बेकरार, वो घड़ी आ गई, आ गई। ना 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 ना। जिसका मुझे था इंतजार, मिलने को दिल था बेकरार, वो घड़ी आ गई, आ गई। मुश्किल दिन तो अब कट जाएंगे, खुशी खुशी अब इधर आएंगे। मुश्किल के दिन अब कट जाएंगे, खुशियाँ ही खुशियाँ इधर आएंगी। अरे मोटका, आज बहुत खुश है, आरती क थाल वाली है, का बात है? ये चाची, आज हमार मेहनत जौन है सफल होइ गई, हमार भाई आवत है, वही स्वागत में खड़ी है चाची। चला बच्चा, भगवान बनाए रहे, आशीर्वाद। हाँ। अरे दीदी नमस्ते, चाची नमस्ते। खुश रहो हमार भैया, खुश रहो, जिया नीके रहो, हमार बच्चा पुलिस बने गई हमार लाल। ये बाबू, ई के हो सथवा तोहरे? अरे दीदी, मैं वहीं पे साथ में हमारी ये भी तैयारी कर रही थी और मुझे पसंद आ गई, मैं शादी कर लिया इससे। शादी? एको बार बतायो नाई भैया कि हम शादी कर लिहन। अरे दीदी, अब मैं बड़ा हो गया हूँ, अपना फैसला खुद ले सकता हूँ, अब मैं वही छोटा नहीं हूँ। अरे भैया, हमरे नजर में तो तू छोटे रहबो। जा भला भए, अरे मने तू दीदी से अपने बतलावत उचित नाई समझो कि दीदी हम शादी करित है। अरे चाची, तुम ऐसी बात कर रही हो, अब मैं वही छोटा राजू नहीं हूँ, मैं बड़ा हो गया हूँ, मैं पुलिस हो गया। चलो कौनो बात नहीं भैया, शादी कर लियो, घर बस गए, ठीक है, लेकिन एक ठो बताइ दिए हो, एक ठो बताइ दिए होते तो हम अपने तरीके से करी शादी। ऐसा दीदी, ज्यादा टाइम नहीं है, जल्दी से जो करना हो करो, मैं जा रहा हूँ। कहाँ जात हो भैया हमार? ऐसा है दीदी कि और हम इन्हीं के यहाँ रहेंगे और शादी हुई है इसी शर्त पे, और कि इनके भाई नहीं है तो हमको वहीं रहना पड़ेगा, तो हम जा रहे हैं बम्बई और इन्हीं के साथ रहेंगे वहाँ। यहाँ आए हैं, अपना कुछ सामान वामान लेना था और तुम्हारा आशीर्वाद लेना था दीदी। अरे राम हो राम, अरे मोटका तुहाँ ई का होई गए? का होई गए बच्ची, कैसे का होई गए, काहे बेहोश होई गए? बताओ भला चाची, ऐसो जमाना में भाई हुआ थी, मने आपन जिंदगी न्यौछावर कई दिहिस बेचारी, हाँ? अब सदियो करे का ये जनी करी गई, और इन्हीं पालिस पोसिस बड़ा किहिस, नौकरी दियाई दिहिस, ओकरे बाद बिना पूछे ही शादी बियाह कई कई और जात ही वहीं बसई। अब बेचारी जेकरे खातिर आपन जिंदगिया बर्बाद किहिस है, आई बताओ, जिंदगिया इनके खातिर बर्बाद कई दिहिस, ये ओका छोड़ के जात ही। अरे दीदी उठो, क्या हो गया तुमको? उठो दीदी उठो, क्या हो गया? अरे हमार मोटका हो, अरे हमार बच्ची इतना खुश रही है, आरती उतारे आवत रही अपने भाई के, भाई के सदमा में बेहोश होई गई हमार लाला, आपन जिंदगी यही तहस नहस कई दिही। बता, तोहरे यस भाई अभागा खातिन, जे अपने बहिन के बारे में एक टोक नाई सोचिस, घर दुआर छोड़ के जात है ससुरारी बसई। बताओ हो, आपन जिंदगी खराब कइ दिहिस। कहत रहे ना, शादी ब्याह कइ के घर बसाई लियो, केहू कामे नाई आई, तोहार बना रही तो सब कामे आई। सही में तुम इतने कसाई भाई हो, हाँ? तुम्हारी बहन ने शादी नहीं किया तुम्हारी वजह से, हाँ? और उसके बाद तुम उनको लात मारने आए हो, सारी सिचुएशन बताए होते, हाँ? लेकिन तुम तो एकदम निर्दयी निकले। और जब तुम अपने बहन के नहीं हुए तो मेरे क्या होगे? ऐसा है कि तुमसे हम शादी तोड़ते हैं, हम जा रहे हैं अपने घर। हाँ, तो तुम्हारे साथ हम रह ही नहीं सकते हैं। जब तुम अपने सगी बहन के नहीं हुए, जो माँ समान है, वो अपना शादी ब्याह नहीं की तुम्हारी वजह से, तो फिर हमारे साथ तुम कैसे चलोगे? हमारे काम क्या आओगे तुम? तुम हमारे प्यार के लायक ही नहीं हो, इसलिए हम तुमको छोड़ते हैं और तुमको हम तलाक देंगे। तुम्हारे जैसे लड़के से हम शादी करके जिंदगी नहीं बर्बाद करेंगे। अरे ये दीदी, उठ जाओ, उठ जाओ दीदी, उठ जाओ, हमसे गलती होइ गई हमारी दीदी, उठ जाओ, उठ जाओ, अब ऐसे गलती नाई होई, बहुत बड़ी भूल हमसे होइ गई, बहुत बड़ी भूल होइ गई, हम भुलाई गए कि तू हम्मे महतारी खान पाले ही। हम अपने वत्थु में आइ गए रहन, ईगो में आइ गए रहन कि हम तो नौकरी करे लागेन। ई भुलाई गएन कि वर्दी तोहरे नाते पहिनन है। अगर तू ना इतना मेहनत किए होतू तो हम ई वर्दी कब्भो नाई पहिन पाई। उठ जाओ दीदी, उठ जाओ, नाई तो हम अपने आप के जिंदगी में माफ नाई कर पाई। उठ जाओ दीदी, तुहई का होई गई, उठ जाओ। मने बताओ राजू, तू शादी किहो, मालती के एको बार नाई बतायो। अरे तोहरे खुशी से उ जलत थोड़ी ना, तोहरे खुशी के अपने लिए न्यौछावर कइ दी, शादी ब्याह आए रहा, तोहरे नाते नाई शादी किहिस। आ तू बिना बताए शादी कइ के आई गयो, आ ससुरारी बसे प्लान बनाई लिहो अपने बहिन के छोड़ के। तोहरे ऐसे निर्दयी भाई के धिक्कार है, धिक्कार है। उठ जाओ दीदी, उठ जाओ। अगर तू नाई उठबू दीदी तो हम अपने आप का खत्म कइ लेबई। हम ई पछतावा से जिंदगी कब्भो नाई जी पाई। दीदी उठ जाओ, अब ऐसे गलती नाई होई। दीदी उठ जाओ, तू उठ जाओ। अरे जल्दी से फोन कइ के डॉक्टर के बुलाओ, जल्दी से डॉक्टर के बुलाओ। हाँ हेलो, हाँ डॉक्टर साहब, हाँ हाँ, मालती का जानत हिन? हाँ, उन्हीं घरे चली आवे, मालती बहुत ज्यादा तबीयत खराब होइ गई। हाँ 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 डॉक्टर साहब, हाँ। देखई डॉक्टर साहब, हमही फोन किहे रहन है, देखई मालती बेहोश होइ गई, होश में नाई आवत ही, देखई। ऐसा है कि इनका बीपी हाई हो गया है, इनको आप लोग कोई सदमा वाली बात बताए हैं, इसीलिए सदमे में ये हैं, इसीलिए बेहोश हो गई हैं। घबराने की कोई बात नहीं है, अभी 10-20 मिनट में ये होश में आ जाएंगी। हाँ, थोड़ा सा इनका बीपी हाई है, इनको एक कप चाय पिलाइए आप, अभी ये होश में आएंगे। और ध्यान रखिए, कोई ऐसी बात नहीं करिएगा कि सदमा लगे, क्योंकि ये कुछ भी हो सकता है, इनको हार्ट अटैक भी हो सकता है, तो आप लोग इसका विशेष ध्यान रखिएगा। अभी मैं दवा दे दे रहा हूँ और फिर जैसा होगा फिर बताइएगा। हमार बच्ची मोटका सदमा में चली गई तोहरे नाते, या घोरी कान कहाँ गई? तोहरे यस भाई रहे से नहीं है ठीक है। हाँ, यही नाते मोटका कहत रहन कि केहू हित नाई होई भाई होई। हाँ, यही नाते तू आपन जिंदगी ना बर्बाद करो। बताओ, हमार बच्चा आपन जिंदगी बर्बाद कर दीन। इनके मम्मी पापा नहीं थे चाची जी? अरे बहिनी, इनके मम्मी पापा जब राजू 4 साल के रहिन तब एक्सपायर होई गए रहिन। बेचारी 4 साल से इन्हें पालिस हई, इनके उनके किहे बर्तन धोई कई, खाना बनाई बनाई कई, इनके लगे पैसा भेजत रही है, ये तैयारी करत रहिन है, आपन पढ़त लिखत रहिन। ओकरे बाद का ये शादी कैलिन और ससुरारी में बस जइहैं, तो ई बेचारी के सदमा ना लागे। एक तो खुश होई गए होई कि हमार भाई बड़ा होई गए, हमार दुख तकलीफ कट गए, तब तो सदमा लाग है बेचारी कई। बहुत गलत हुआ दीदी के साथ, बहुत ही गलत हुआ। अरे दीदी, हमसे पाप होइ गए हमार दीदी, हम अपने आप का कब्बो माफ नाई कर पाइब दीदी। होश में आई जाओ हमार दीदी, होश में आई जाओ। चाची, भूत कान कहीं मुड़वा चक्कर आवत है चाची, चक्कर आवत है ऐसन, काहे सब रोवत है, नाई समझ में आवत है। अरे दीदी, हमार होश में आई गयो दीदी, हमें माफ कर दो दीदी, हम बहुत शर्मिंदा है दीदी, माफ कर दो अपने भाई के, बेटवा समझ के माफ कर दो, अब ऐसे गलती नाई हुई दीदी, अब ऐसे गलती नाई हुई। अरे ये पागल, तोरे खुशी से बढ़ के हमरे लिए और कुछ नाई है, हमरे लिए कुछ नाई है, तू खुश रहो। जौने भाई के लिए हम आपन जिंदगी न्यौछावर कर दिन, उ भाई की खुशी के लिए हम कुछ कह नाई सकित। आओ आशीर्वाद लो तुहू तहार मेहरारू, आ तोहरे लोग के जैसे जिंदगी आपन बितावे के हो वैसे बिताई लो, और हमरे नाते केहू आपन जिंदगी ना बर्बाद करो भैया। नहीं दीदी, और आप इनको माफ कर दीजिए, लेकिन हम नहीं माफ करेंगे। ये आपके साथ विश्वासघात किया, हमको नहीं बताए कि ऐसी ऐसी बात है, नहीं तो हम कभी दबाव नहीं डालते कि आप हमारे मायके में चल के रहिए। हमारा ससुराल है, हम क्यों नहीं रहेंगे यहाँ पे? लेकिन ये भाई नहीं कसाई हैं, और ये अपने सगी बहन के नहीं हुए तो मेरे क्या होंगे? इसलिए दीदी हमको माफ करिए, हम जा रहे हैं। अरे ये बहिनी, ऐसा ना करो हमरे भाई के खुशी के लिए। हमार भाई खुशी तोहरे ही साथे है, माफ कर दो हमरे भाई के, माफ कर दो, हमार भाई गलती नाई करी। हाँ, हमार भाई गलती नाई करी, जैसे कहबू वैसे करी हमार भाई, हमरे भाई छोड़ के ना जाओ। देखो राजू, ई हुआ थे बहिन के ममता, तोहरे खान नाई। हाँ, ई बहिन के ममता हो कि अपन खुशी कुल न्यौछावर कइ दिस बहिन तहार। ये दीदी, हमार खुशी यही में है कि अब शादी कइ लिहे है, तो अब का कह सकित है। आइंदा से बिना तुमसे पूछे कौनो काम नाहीं करब। आ दीदी, हमें आशीर्वाद ले, तोहरे साथे रहब। हाँ। हाँ दीदी, अपना आशीर्वाद हमारे लोग के ऊपर बनाइए। आप कहती हैं तो माफ कर देते हैं, लेकिन हम लोग कहीं नहीं जाएंगे आपको छोड़ के। गलती का एहसास हो गया, हम लोग आपके साथ रहेंगे। देखो भाई बहिन, कहा थिन कि इंतजार के फल बहुत मीठा हुआ था। हमें भाई के साथे भौजाइया मिल गई। हाँ, तो भाई बहिन, अगर हमारा वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर करिए, सब्सक्राइब करें बिल्कुल ना भूलिए। और भाई बहिन, आप लोग सपोर्ट करें, आप लोग साथ हमार बनाए रखें, जौने हमरे भाई जैसे प्यार मिला वैसे आप लोग का प्यार मिल सके। तो हमार वीडियो देखे के लिए भाई बहिन बहुत बहुत धन्यवाद।